फुलगेना, दरअसल बात ई है ना, मदारी बानर के नाई पाला लें, बानर मदारी के पाला लें। तो उहै हाल हमरहू घरे है। हमरे घर वाले नाई हम्मै पालत हैं, हम अपने घर वालन के पालित है। अच्छा अच्छा, ई बताओ तू कहाँ हो? मैं चौराहे पे समोसा चाट और चाउमीन चाप रहा हूँ। अरे तब कल्लू हमहू खरती लेते आयो वहीं से। अरे यार, लेकिन अपने चौराहे पर थोड़ी ना हूँ मैं। तब कहाँ हो? अरे यार, हम आए रहन रुधौली, यही ओरिया थोड़े काम रहा। अब भानपुर चौराहे पे होइत तो लई आइत, अब हियाँ आई गए बाटी, अब हियाँ से लावत लावत सेराई जाई। अरे तो का भा, ठंडाई जाई तबो हम खाई लेब। ना आयो तबे लई आयो, जब आयो तबे, सझवा भरे में आयो तो सझवा भरे में लई आयो। अरे यार, तो हम आऊंगा ही आज कहाँ, बिहान आऊंगा। अरे तो बिहाने ले आयो। नाई जानियो फुलगेना, यहरिया हम अपने बुआ खिया आए रहन, और कहूँ हमारे बुआ जिद करे लागी कि ना जाओ आज कल्लू बाबू, रुक जाओ भैया, तब का करब? तब हम बिहान आयु नाई पाइब। अरे भाई, बिहान ना आए पायो तो ना आयो, परसों लिहे आयो। अरे यार, नहीं समझ रही हो तुम, परसों हमको जाना है बस्ती लैपटॉप खरीदने। बाप दादा चलावे कीपैड वाला मोबाइल, बेटवा चलइहैं लैपटॉप। कुछ कही है फुलगेना? अरे नाही कल्लू, हम काव कहब, हम इहै कहत रहेन कि बाप दादा कब्बो लैपटॉप चलाए हैं? अरे का करबू फुलगेना, बाप दादा तो कब्बो सादी मोबाइलिया नाई देखे रहे, लेकिन आज देखो वीडियो कॉल चापत है धई के, सामने के सामना बात करत है। अच्छा तब एक काम करियो, तू आयो ना, वहीं धस जायो। अरे यार फुलगेना, यस ना कहा हो, अरे शुभ शुभ बोलो दादा। हाँ, शुभ शुभ बोले लायक कमवे न करत हो तू। अरे तुम नाराज काहे होती हो भाई? अरे तुम जो कह दो तो चांद तारों को तोड़ लाऊंगा मैं, इन हवाओं को इन घटाओं को मोड़ लाऊंगा मैं। एक ठू समोसा लावत के तो तहार करेजा दुखात है, और चांद तारा लावे के बात करत हो। शर्म नाई आवत है, चुल्लू भरे पानी में डूब के मर जाओ। अरे यस ना कहो फुलगेना, तुही यह मेर कहबू तो दुनिया हम्मै काउ कही दादा। तुही कहे रहो कि अब की यह गर्मी में तुहें हम कुल्लू, मनाली, कश्मीर, जम्मू और कानी कहाँ कानी कहाँ घुमाइब। और इतनी सड़ी गर्मी है लेकिन कहूँ नाई लई गयो तू। फुलगेना, तू जनतिउ नाई, दारू और पेट्रोल इतना महंगा है ना, ना तू घूम सकत हो और ना झूम सकत हो। अरे तो पैसा कमाओ, काहे नाई कमात हो? अरे यार, हमरे घर वाले कहत हैं इज्जत मान सम्मान कमाओ, पैसा तो कभी भी कमाई सकत हो, हाथे के मैल हुए, आई और जाई। अच्छा, एक काम करो, अब तू फोन रख दियो, और आज के बाद हमरे गलती से फोन लगायो ना। अरे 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 फुलगेना, नाराज होई गयू का? अरे तो खुश रही के काव बनायन है? अरे समझा करो, सावन महीना चिरई सुग्गा उपास करत हैं। अच्छा भला भाई, तुहसे नीक तो चिथरुए है, वसे जवन चीज कहो तवन लाय तुरंते दे दियत है। ऊ है एक नंबर के जल्लाद। तो तुही कवन कहीं कम हो? ऐसन है, कै समोसा चाही तुहका? इही लागे दम पे दम बताओ तो। 15 ठो। अरे अरे, अकेले है तो 15 ठो का करबू? काहे, दादा माई मर गइन है हमार, वे नाई खइहैं? अरे तबो यार, तीन ठो बहुत होइ जाई, अधिकार है। खाए के बा, सूंघे के नाई है। एक काम करो, तोहरे सब बनवाई लो हौदा। मने काव समझे हो, हमरे लोग जानर होई, हौदा बनवाए खाई अब? नाही का करे खाबू, वही के तरे हम्मे दियो मून, पाई जाओ छुट्टी, जुड़ाई जाए तोहार जीव। कवन होय रे? हम होई रे। अरे, तू हो भैया? अच्छा, ई बताओ, यहाँ कौनो बकरी बिकाऊ है? अच्छा, तुम फोन रखो, मैं इंतजाम करता हूँ मनाली, देहरादून, कुल्लू मनाली, फलाना ढिमाका जगह घूमने के लिए। एक ठू समोसा तो खियाई नाई पौते, शिमला, मनाली, देहरादून घुमैबो। ऐसा है, ख्वाब हमेशा बड़ा देखो। हे, ई लड़िकवा तो बड़ा ठरकी लागत है। तू ठरकी, तोहार पूरा खानदान ठरकी। अरे भैया, बुरा ना मानो, हम कब्बे से नाई पूछित है कि यहाँ कौनो बकरी बिकाऊ है हो, तब तू सुनते नाई हो। मने खरीद पैबो कि खाली पूछते भर हो? मने हल्के में ले रहे हो का हमको तुम? तुमको देखकर लगता है कि तुम बकरी का बार भी नहीं खरीद पाओगे, तुम बकरी क्या खरीदोगे? तुम हमको बकरी दिखा के दाम बताओ, खड़े खड़े ना खरीद लिहे तो हमरो नाव सुखे नहीं। हमें लागत तो नाई है, लेकिन ठीक है, ई लियो बकरी। तुम दाम बताओ इसका। ये है 5000 की, तुम खरीद पाओगे? खड़े खड़े खरीदूंगा, हल्के में लई रहे हो हमको। 3-3 हजार की दो बकरी मिलती है, कितना खरीद चुका हूँ, कितना बेच चुका हूँ। क्या खासियत है इसमें कि ये 5000 की है भाई? खासियत देखे क है? हाँ, तब का। अच्छा ये बताओ, इसके पहले और उसके पहले जो महीना था, बीता है, वो कौन सा महीना था? मई। देखेव, मई। एकदम साफै साफ कुल बतावत ही। और कहत हो खासियत कवन है? देख लियो अपने आँखी और सुन लियो अपने कानी। कुछ और पूछो, इसमें हमें डाउट है। अच्छा ये बताओ, हम दोनों में से बकरी कौन है? मैं। देखेव, साफै साफ एकदम कहत ही मैं। और काव चाही तुहका, बताओ। गुस्सायो ना, बुरा ना मान्यो, एक चीज कुछु और पूछो तो। अच्छा एक बात ही बताओ, बाहरे तो कहूँ घास फूस चर लेत हो, पत्ती वत्ती खाई लेते हो, घरे खाना के बनावत है? माई। देखेव, कहत ही माई। हम जानित है तुम खाली बकवास कर रहे हो, पैसा तुम्हारे पास है नहीं चवन्नी, खाली मुँह उठाए चले आए हो। तुम बकरी क्या मुर्गी भी नहीं खरीद पाओगे, शकल देखकर ही तुम्हारा लगता है। ऐसा है, ई ल्यो आपन रुपया, हम ज्यादा बतकही नहीं करता हूँ। हाँ तो हमहूँ तो, ई ल्यो अपनी बकरी, हम चलता हूँ। पैसा गन लियो बढ़िया से, ई ना कहो बादी में ज्यादा है कि कम है। ऐसा है ना, पैसा इतना हम उड़ाई दिहे ही अपना जीवन में ना कि हम पैसा के वजन से बताई दीथे कि कितना पैसा है, गिने के जरूरत नहीं। अब मैं चलता हूँ, तुम झेलो। अरे तुम कहना क्या चाहते हो? अरे यह कहे चाहित है कि अब बकरी ये तुम्हारी, ले जाओ इसको अपने घर ले जाओ, बातचीत करना इससे अपना जो बातचीत करना होगा, और क्या। हाँ तो तब का, जब पैसा हमहीं दिहे बाटी तब बकरिया तो हमरे हुई, तब बतिया चीत तो हमहीं करब, और के करी, दूसर केउ करी? तब मैं जाऊँ? नाही, खाना वाना बनाइत बाय, खाई लियो तब जायो। पेवर गान्ही बोलत हो यार। अरे पहिले अपने गिरेवान में झांक कर देखो। मैं चलता हूँ, नहीं तो चलेगी दो हत्थी। काहे, काहे दुहत्थी चली? अरे अब तुम बोलोगे जहरवा एकदम, और मुझसे बर्दाश्त होगा नहीं। हल्के में ले रहे थे हमको। चल मेरी रानी। अरे रानी के लई जात ह तो राजा यहीं रहिहैं का? का भय बाऊ, अब तुहका कवन तकलीफ है भैया? अरे तकलीफ हम्मे नाई, तुहैं हुए वाला है। ई हमार बकरिया कहाँ लई जात हो भैया? अरे यार, एकदम झंडे हो का? बकरी मैंने अभी खरीदी है। अरे भाई, जब बकरी मैंने बेची ही नहीं तो तुम खरीद कैसे लिए? अरे यार, तो बकरी जेकर हुए हम वसे खरीदब कि तुमसे मैं क्यों खरीदूं? अरे मने दिने में भांग वांग खाए के चलत हो का कि टुल्ल हो लिहे 70 वाला? ई बकरी मेरी है। अब हम कुछ नाई जानित, मैंने पैसा देकर खरीदा है, वो बकरी हमार है। ऐसा है, उठाई के पटकूंगा, कोहड़ा या छितराई जाओगे। कितना पैसा दिए हो हमें हो? अरे बकरी जिसकी है उसको ना दिए हैं, हम तुहें काहे दिए भाई? अरे यार, कितनी देर से बोल रहा हूँ कि बकरी मेरी है, मेरी है, समझ में नहीं आता एक बार कहने से। चल मेरी धन्नो। अरे यार, ये क्या बात हुई? लगता है वो लड़का हमें चूना लगा गया क्या बिना कत्था के? के रहा हो तुहसे बकरी बेचिस है? अरे कान के रहा बाऊ, यही फोन से बतुआत रहा, शायद कल्लू कल्लू करत रहा। ओ अच्छा, कलुआ रहा, तब उ तो तुहें चूना लगाई गे। कलुआ बड़े चापटर इंसान है। अबहिन तू कलुआ से नाई भिड़ा रहेव का? अरे भैया, भिड़ा होइत तो काहे ई दिन देखित बाऊ।